हेलो यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम सभी को, जय श्री राम। मैं कामिनी शुक्ला स्वागत करती हूँ आप सभी का अपने यूट्यूब चैनल पर। तो कैसे हो आप सभी? उम्मीद करते हैं कि आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अपने कार्य में व्यस्त होंगे। तो आज हम आप सभी के लिए एक बहुत ही प्यारा कहरवा गीत प्रस्तुत करेंगे। कहरवा गीत हमारा आज की नारियों पर है। कुछ नारी हैं जो बहुत ही गलत तरीके से कपड़ा पहनती हैं और उनका रहन सहन, खान पियन, हर एक चीज़ पर, मतलब ये हमारा गाना जो है उन्हीं पर आधारित है। तो सभी के लिए नहीं है। तो जो दीदी हमारी साफ सुथरा एकदम से हैं, कुछ समझदार हो आप लोग, वो अपने मन पर मत लेना। लेकिन जो दीदी इस गाने के लायक हैं, वो भले ही हमें गाली दें, उससे हमसे कोई फर्क नहीं पड़ता है। क्योंकि आजकल यूट्यूब हो या फेसबुक हो या इंस्टाग्राम हो, कुछ भी हो, आज हम बहुत सीरियस होकर बात कर रहे हैं आप सभी से। तो साफ सुथरा वीडियो ना ही फेसबुक पर चलता है, ना ही यूट्यूब पर चलता है और ना ही इंस्टाग्राम पर चलता है। अगर गलत तरीके से कांटेक्ट बनाकर और यूट्यूब हो या फेसबुक हो या इंस्टाग्राम हो, अगर अपलोड कर दिया गया, उस पर सभी लोग जाकर और कमेंट करते हैं, वीडियो देखते हैं और फिर दूसरे वीडियो का इंतज़ार करते हैं कि कब वो वीडियो पड़े और आगे का हम देखें कि आगे क्या हुआ है। भले ही वो कांटेक्ट बनाया हुआ हो, व्यूज कमाने के लिए हो, पैसा कमाने के लिए हो, लेकिन वही सभी लोग देखते हैं। जो मेहनत करते हैं, पैसे के लिए काम करते हैं, उनके घर क्या स्थिति है, क्या मजबूरी है। कुछ दर्शक भी गलत हैं। दर्शक क्या गलत है कि दर्शक ये नहीं कन्फर्म पता कर पाते हैं कि जो वीडियो पड़ा है, ये वीडियो में क्या है, देखने लायक है या नहीं देखने लायक है। तो जो देखने लायक हो वो चीज़ आप लोग देखिए, ना कि जो ना देखने लायक हो वही चीज़ आप लोग उसी पर भारी होइए। हम लोग इतना मेहनत करते हैं, हम ही लोग नहीं, बहुत दीदी मेहनत करती हैं और बहुत साफ सुथरा वीडियो बनाती हैं, लेकिन उस वीडियो को कोई नहीं देखता है। चलिए, वीडियो बहुत लंबा हो जाएगा, इस वजह से बात को विराम देते हुए आप लोगों को गीत सुनाते हैं। जिसको अच्छा लगे वो प्रेम पूर्वक देखना, वीडियो पर कमेंट करना, जिसको बुरा लगे वीडियो से वापस चले जाना। हो अब के कलयुग के नारी चले उघारी अचरा, अब के कलयुग के नारी चले उघारी अचरा, चले उघारी अचरा, चले उघारी अचरा, अब के कलयुग के नारी चले उघारी अचरा। तो पहिले कै तो बूढ़े पुरनिया पहिनत तन भर साड़ी, पहिले कै तो बूढ़े पुरनिया पहिनत तन भर साड़ी। अब कै नारी घूंघट आधा काढ़ी चलत हैं, वही है लाज कै मारी, जैसे आई हैं बजारी चले उघारी अचरा, जैसे आई हैं बजारी चले उघारी अचरा, चले उघारी अचरा, चले उघारी अचरा, अब के कलयुग के नारी चले उघारी अचरा। तो अब कै नारी चारि अंगुर ब्लाउज है सिलवावे, अब कै नारी चारि अंगुर कै ब्लाउज है सिलवावे, और सारी अचरा सर पर नाही पूरा बदन दिखावे, कपड़ा तन पर लागे भारी चले उघारी अचरा, कपड़ा तन पर लागे भारी चले उघारी अचरा, चले उघारी अचरा, चले उघारी अचरा, अब के कलयुग के नारी चले उघारी अचरा। तो 11 हाथ कै साड़ी उनके तन पर कम पड़ जावे, हो 11 हाथ कै साड़ी उनके तन पर कम पड़ जावे। अइ ऊपर से स्टाइल कांध पर अरे धरे खूब लहरावे, अइ घूमत मूड़वा फेंकाए। झारी अँचरा, घूमे मुड़वा फेकारी, चले उघारी अँचरा, चले उघारी अँचरा, चले उघारी अँचरा। अब के कलयुग के नारी चले उघारी अँचरा। ऐ लाज शर्म ना तनिको इनके जेठ ससुर चाहे भाई। ऐ लाज शर्म ना तनिको इनके ससुर जेठ चाहे भाई। चाल चलत स्टाइल से हथवा मोबाइल लिहे लहराई। ऐ जैसे कन्या कुंवारी चले उघारी अँचरा, जैसे कन्या कुंवारी चले उघारी अँचरा, चले उघारी अँचरा, चले उघारी अँचरा। अब के कलयुग के नारी चले उघारी अँचरा। वह सब आजकल देखा चाहत है मनई। तो हे भगवान, इनकर महिमा कहाँ तलक हम गाई। ऐ हे भगवान, इनकर महिमा कहाँ तलक हम बतलाई। ऐ धन धन कलयुग के नारी, अरे तोका हम समझाई। भले हमका देहो गारी, चले उघारी अँचरा, भले हमका देहो गारी, चले उघारी अँचरा, चले उघारी अँचरा, चले उघारी अँचरा। अब के कलयुग के नारी चले उघारी अँचरा। तो कैसा लगे आप सभी को, अपनी राय कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। एक बार आप लोग हमारे बात पर सोचना ज़रूर और समझना, ये आप लोगों से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। धन्यवाद। मिलते हैं अगले गाने के साथ, तब तक के लिए जय श्री राम।